देखो, हम रोज तुमसे आई ना मिले, जब तू बुलावत हो तब आइत बाटे, लेकिन हमरे दिल मा एक ठो हिचकिचाहट है। कुछ है जौन हम तुमसे कहा चाहित है। कहो रानी, जौन तोहरे दिल मा हो तवन कहो, हिचकिचात काहे क्यों, बताओ। तू हमसे सदिया करबो कि नाई करबो? बहुत से लड़के होत हीन कि ऐसा इस्तेमाल कइके छोड़ दियत हीन, कहीं तुहू ऐसा ना हमरे साथे करो, यही नाते हमार मना हिचकिचात है। अरे रानी, तू हमार वह लड़िकौन मा गिनती कइ दिहू। हम तोहरे साथे टाइम पास नाई करीत है, हम तुमसे प्यार करीत है, प्यार। हम तुमसे बियाह शादी कुल करबे, यह बात का तू टेंशन ना लियो। हम तुमसे ही प्यार कइके कब्बो नाई छोड़ब। हम तुमसे प्यार करीत है तो तुम्हें कैसे हम छोड़ पाइब? हम तोहरे बिना जी पाइब? नाई जी पाइब। सही कहत है, हमार विश्वास तूरेव ना, हम बहुत विश्वास करीत है। देखो, अपने माई, भैया, भौजी सबसे झूठ बोल बोल के जब तू बुलावत हो तब मिले आइत है। इहो नाई सोचित है कि जो केहू कहूँ कुछ देख ली और सुन ली तो हमार गाँव भर में बहुत बेइज्जती हुई जाई। लेकिन सब कुछ भुलाए के हम तोहरे मा मिल जाइत है। इसे कहित है कि तू हमें धोखा ना दिहो, धोखा ना दिहो। अरे जानेमन, यही पर तो तोहरे पहिया हम मरित है कि एक्के टोक बुलाइत है तैसे भागी दौरी चली आवत हो। कुछ सोचत हो ना समझत हो, तू इतना हमसे प्यार करे लियो। यही नाते तो तुमसे दिलो दिमाग से प्यार करित है, यही नाते तुमसे तन मन धन से प्यार करित है। ये तुमसे उम्मीद रहा, हमें कब्बो न छोड़ो, कब्बो ना। अपने दिल मा बसाई के रखे हो, हमसे बियाह शादी कइ लिहो। और जब तू हमें छोड़ देबो ना तो जहर खाए के हम मरी जाबे। अरे डार्लिंग, ई कुल बात ना कहो मरे हरे का, मने हम तुम्हें यही खत्ती बुलायन है। और जब हमरे दोनों जने इतना प्यार करी थे तो तुम्हें छोड़ देबे हम? हाँ, ई कुल शब्द बोलियो ना गलत, नाहीं हमसे बुरा केउ होई नाहीं। ठीक है दादा, अब कब्बो नाई बोलब, तू हमसे प्यार करत रहो और कब्बो न छोड़ो। ब्याह शादी हमसे कइ लिहो, हम कब्बो ई शब्द न बोलब। सुनो, अब बहुत देर होइ गया, अब हमें छोड़ दियो, नाई कहूँ केहू देख वेख ले तो बहुत बेकार होइ जाई हमरे साथे। जाइत है घरे, नाई भौजी, भैया और अम्मा सब काव कहिए कि कहाँ गए। चला जइहे सब कॉलेज ढूंढे और हमें नाई पइहे ना तो अच्छा ना होई हमरे साथे। यही नाते हम कहित है टाइम से हम घरे पहुँच जाई। अब हमें छोड़ दियो। टाइम इतनी जल्दी बीत जाला तोहरे साथे रहो तो कि पता ही नाहीं चलत। ठीक है, तू जा, हमहू चली घरे। हाँ अम्मा, हिलियो ना, हिलियो ना, यह बैठा बा जुआँ, पकड़े दियो। हाँ, हाँ, दुल्हनिया वहीं काटत बाटे, वहीं काटत बाटे, पकड़, पकड़, पकड़। अतना जुआँ परि गया बाटे कि काव बताई, निकाल दुल्हनिया। हे अम्मा। आ गयो बिट्टी कॉलेज से तू? हे अम्मा, सबेरवे जल्दी जल्दी में चाह पी के चली गए रहन, हमरे बहुत तेज से भूख लाग बाटे। अच्छा ठीक बा बच्ची, जा हाथ गोड़ धोए के आओ, और तोहर भौजी खनवा परस लावत ही, खटियो बैठ के खाई लियो। हाँ भौजी, जाए खनवा परस लाओ, हम खाई ले, हम बहुत थकी गए हैं, हम यहीं बैठ के खाई लेबे। हाँ बिट्टी ठीक बाटे, हम यहीं ले आई थे खनवा खाई लियो, लेकिन एक बात बाटे, इतना टाइम तुम्हें कहाँ लागी गए बाटे? तोहार तो कॉलेजवा 10 बजे से लेके 2 बजे तक रहत है, बजत बाटे 5, तो कितना घंटा लागत है बिट्टी तुम्हें आवत? हमरे जान तो आवे में आधो घंटा नाहीं लागत है। अब तोहार छुट्टी होई गए 2 बजे, अब आयु है 5 बजे। का करत रहू बहिनी जौन इतना टाइम लाग गया आवे में? भौजी तोहार इहे आदत हमें पसंद नाई बाटे, जानियो। हमरे सखी सहेलर हईन, बोलत बतुआत आपन आइत बाटे। ऐसन तो है नहीं कि अकेले हम आइत बाटे, चार ठो हमरे सखी सहेलर ही रस्ता भर में खिलखिलात हंसत आइत है। तू काहे इतना पूछत हो, परेशान हो? देखो आपन काम करो भौजी, ज्यादा इंक्वायरी ना करो। हमार महतारी पुछबे नाहीं करती, इंक्वायरी नाहीं करती कि कहाँ रह्यू। तू ज्यादा हमरे बारे में परेशान रहत हो भौजी। हाँ दुलहिन, तू काहे हमरे बिटिया के पीछे परी रहत हो? जब उ खाना मांगत ही तो लाए खाना दियो। अरे ओकरे जब चार ठो सखी सहेलर ही तो आवत बोलत बतुआ टाइम तो लगबे करी। और का कहूँ जाते आवत ही का? अरे अम्मा, तोहरे सब हमार बात ही गलत सोच लियत हो। अरे हमरे पूछे के मतलब रहा कि 2 बजे छूट ही जाती हो, तो इतना टाइम कहाँ लागी गया? और काओ, का हम कुछ गलत थोड़ो ना कहित है? नाई पसंद बा तो पूछबे ना करब। हैं, कौनो जरूरत नाई है पूछे कहियन। जाओ, हमरे भूख लाग बाटे, खाना लेके आओ। ओ कुल नाई सूझत बाटे कि नंदिया आही, लाओ खाना दे दी, पानी दे दी। उतै मार इंक्वायरी करे लागत हू। ठीक है बिट्टी, जाओ हथवा गोड़ा धोए के आओ, हम निकाल के लाइत है खाना। हाँ जानू, का करत हो? हमार फोटो देखत हो? अरे जब रोज हमसे मिलत हो तो का जरूरी है फोटो देखे का? का कहत हो? जतने मिलो उतने कम है हमसे। ये इतना मोहात हो तू हमका? अरे तो जल्दी आ जाओ ना, डोली कहार लेके लिया ले चलो हम्मा, मिल लियो हमरे अम्मा और भैया से। हाँ, और हाँ, खाए वाए खाना वाना? काल तो संडे हुए, काल कैसे मिला जाई? हाँ, काल संडे हुए, काल कॉलेजियो नाई आवे का है। कौन बहाना लगाए के आई? का कहा था, तू नाई जनते हो? हमें आवे का पड़ी। अरे दादा, तू काहे का गुस्साए जात हो? अरे काल का बात काल है, अबही आज तो सही से बतुआ। तू गुस्सावा न करो, हमें अच्छा नाई लागत है। काल का बात है तो कौनो जुगाड़ लगावा जाई, मिले के कोशिश करब, परेशान ना रहो। ई बिट्टी पिछुअरवा रोडवा किनरवा केसे बतुआत हैं? यनका इरादा हमें कुछ सही नाई लागत है। हाँ, रोज रोज कॉलेज से लेट आवे। अरे मानित है सखी सहेली से बतुआत ही, लेकिन इतना इतना देर थोड़ो लागत है कि दुपहर गया हो तो 4 घंटा लाग जाए। आओ बताई केसे बतुआत ही कि पिछुअरवा आए बतुआए परत है, केहू सामने नाई बतुआए सकती। अरे बतुआए का तो घर में बतुआए, पिछुअरवा एकदम बतुआए, अंगना में बतुआवे, ई रोडवा का करे एकांत में बतुआत ही। लाओ पूछ ली दादा केसे बतुआत ही। बिट्टी, अरे दादा रे, ई भौजी कहाँ से आए परी? अरे मोरी मैया, भौजी तू तो हमें डरवाए दिहू दादा, पीछे से हाथ पकड़ के गोहरावत ही। हम तो डराई गयन दादा कि पीछवा से कहूँ चुरैल उरैल तो नाई हमें गोहरावत ही। ए जाओ बिट्टी, तुहूँ जवन बात करत हो, ए घर के पिछुअरवा चुरैल कहाँ से आई जाई? अच्छा ई बताओ केसे बतुआत रहू, और यह कौन जरूरी बा बतुआए कहियन? ए बतुआए का तो घर में बतुआओ, अंगना में बतुआओ, इतना सारा जगह है साफ सुथरा। तू बतुआए खातिर हियाँ आयु बाटे, गोबर पानी बहाए जात है, घर के पिछुअरवा बतुआए। अरे भौजी, घर में नेटवर्कवा नाई रहत है, हमरे सहेली के फोन आए रहा, कुछ बतुआत रही पढ़े लिखे के बारे में। घर में रहेन तो अवजिया कट कट आवत रहा, तो कहीं कि तोहार अवजिया कटत बा, तनी बहिरे निकरि आओ। कहीं निकरि के बतुआत रहन। का भय भौजी, का भय भौजी, तुहें और का लाग के हम केहू और से बतुआइत है? नाही बिट्टी, हम उ कुल नाई सोचत रहन, घर में हेरेन तो तू नाई मिलियो, उहे सझवा वाला चाहवा बनाए रहन, तो कहन जाई बिट्टी का बलाए दिए, अम्मा पी भई। जनते हो चूल्हा बनत है, बार बार थोड़ो गरमाए जात है, तो कहन लाओ बिट्टी का हेर लाई, सथवे पी लिया जाए। तो उहे आए रहन, चलो बिट्टी चाहवा छान के रखिया हैं, गुल्ला रखिया हैं, चलो खाए लियो और पी लियो चाहवा। तब आओ वही लागे जिसे मन कहे तैसे बतुआओ। जनते हो चूल्हा बनत बाटे, गरमाए थोड़ो जाई फिर से। ठीक है भौजी, तू चलो हम आइत है। ई भौजी ई मार के हमरे पीछे पड़ गई, एकदम चूटा ऐसे लपटियाई गई। जहाँ रही थे वहीं आए के पहुँच जात ही एकदम जिन नदवन की तरह। हैं, हरदम परेशान किहा रहत ही, न जानी का पावत ही हमें परेशान किहा। जब देखो तब आके हमरे ही लगे पहुँची रहत ही, सुकून से रहे नहीं दियत, सुकून से बतुआए पाई अपने जाने मन से। चली दादा पी लिए, नहीं तो अब फिर आई जाई। अब फोन वोन नहीं लगाई, रात के जब सोए हुए जाई तब 12 बजे लगाई। अब बतुआब अपन सुकून से, ताकि केउ ना डिस्टर्ब कर पावे। ए अम्मा, आज हमरे सर के फोन आए रहा। तू का करे करती बिट्टी? तोहार सर का करे फोन किया रहे? अरे अम्मा, कहत रहे ना सर जी कि तोहरे सबका एक्स्ट्रा क्लास लेबे आज संडे कहियन, तो हमहू कहन बलाइन बाटे, जाए का परी। आज सोचे रहन अतवार हुए आराम करबे, लेकिन तो ई बलाए लिहिन सर कहिन एक्स्ट्रा क्लास लेबे। तो अम्मा आ जाओ, हमका जाए का परी। अरे बहिनी, ते वहाँ पूछत पछुअरत का करे हो? अरे जब सर जी फोन कइके बलाइन ही तो जाए का तो पड़बे करी। चली जाओ बहिनी, जाओ तैयार होइ जाओ, चली जाओ। अरे दादा, कवन सर हुए दादा कि जौन संडे दिने क्लास लियत हईन, फोन कइके खुदे बलाइन है। ऐसन तो कभो नाई हुअत है कि संडे दिने क्लास लिए सर जी फोन कइके बलावे सबका। अच्छा ए सुनो भौजी, तुहें का लागत बा हम झूठ बोलित बा का? अम्मा से झूठ बोल के घूमे टहरे जाइत है? अगर तुहें नाई विश्वास बा तो हमार मोबाइल ले लियो, हमरे सर के पास फोन कइके पूछ लियो। आपन ना सोचा करो कि तोहार जमाना रहा, जमाना बदल चुका बाटे, पढ़ाई लिखाई अब बहुत ज्यादा इम्पोर्टेंट होइ गया बाटे। सर जी भी ज्यादा रुचि लिए लागे पढ़ाई लिखाई पर अपने छात्र छात्राउन का लइके, समझियो? और ज्यादा तू हमरे बीच में ना टांग ना अड़ावा करो। जब देखो तब चाहे हम खात रही, पियत रही, वल्ली रही, बैठी रही, कहूँ बतुआत रही, चाहे कहूँ जात रही, बीच में तू जरूर से जरूर टांग अड़ाए दिए थियू। हमें अच्छा नाई लागत, जान लो भौजी। ए बिट्टी, जब यही लड़ाई लगबे ना तो तोर टाइम जाई बीत। एकरे बाती पर ज्यादा गौर ना करा कर। जा, ते जा अपना तैयार होई जा, ते चली जा, जा सर तोर बलाए हैं। सही बात कहत है अम्मा, हमें भौजी के बाती पर तनिको गौर नाई करे के चाही, लेकिन हमहू ही बाझ के लड़े लागित है। ठीक है अम्मा, तब हम जाइत बाटे तैयार होई के। हेलो। हाँ जाने मन, कब से आए के ही रस्तवा पर यहाँ खड़ी है, जौन तीन चार ठू घरा बना बाटे। हाँ जल्दी आओ ना, अब्बे केहू देख ली तो। हाँ वैसे ही हम अम्मा से बहाना कई के आन है कि हम कॉलेज जाइत बाटे, हमार सर फोन किहा रहीन एक्स्ट्रा क्लास खरती। भौजी तो रोक टोक लगइबे किहा रहीन, लेकिन कैसो हम निकरि आयन। हाँ जल्दी आओ, तुहें आई के पहिले पहुँचा रहे के चाही। रस्तवे में है, केतना मिनट लागी? 5 मिनट? ठीक है, जल्दी आओ दादा, जल्दी आओ। वनहू भी ना, ई नाई कि पहिले फोन कइके पहुँच जाई, तब बलाई वही लागे। हमें बलाए ले हैं, तब वही लागे अपना आई हैं। हैं? गुठलाओ, जल्दी से बैठो, लेट ना करो। आई गयो तू? अब जब बलायो तो पहिले तू पहुँचा रहो, तब हमें बलायो। हाँ, ठीक है दादा, अब आई के बैठा हो। से बैठ गयो ना, अब हम चली? हाँ, अब चलो तू। अरे मोरी मैया, ई तो गुठला बहिनी हुए। ई तो कहत रही कि जाइत है कॉलेज और आज हमार एक्स्ट्रा क्लास है, तो ई तो कोनो लड़िका के साथे बैठ के जात ही। दादा, अरे ये गुठला बहिनी, अरे ई तो भागी जात ही, ये बच्ची, अरे ई तो चली गई। जानत रहन कि कुछ ना कुछ दाल मा काला बाटे, लेकिन ई बुढ़िया हमरे बात के विश्वास नाहीं करत। ऐसे बिटिया का चाहे जहाँ जाए का तैयार कइ दिए थी, जहाँ कही तहाँ बस पठाई दिए थी। ये पछोरिहे नाहीं कि कहाँ जात हिउ, काहे जात हिउ, कुछ अता पता नाहीं रखती। हो कानी कौने लवंडा के साथे, कानी कहाँ बैठ के मोटरसाइकिल पे जात ही। बहुत बूढ़ा चूतिया बनावत ही और बहुत बूढ़ा चूतिया बनत ही। मैं का करे बा, हम तो पहलवे से संकेत दियत रहन बूढ़ा का और यनहू का, लेकिन न बूढ़ा मानत ही न ये मानत ही। बहुत अच्छा सबक देहे हैं इनके बिटिया लाडली, बहुत अच्छा करम अगुआए हैं। हमें का करे के, हम तो भौजाई होबे करी। जौन सब कहत है कि घर में चाहे जौन हुआ था तौन भौजाइये तमाशा देखत ही, लेकिन तब्बो हमें लागत है कि ये सब हमें तमाशा देखाई हैं। देखावे तमाशा, देखी थे कौन गुल खेलावत ही। का एक्स्ट्रा क्लास बाटे, एक्स्ट्रा क्लास इहे करत ही, गाड़ी बैठ के लवंडा लइके फरार हुअत ही। हो जाइत बाटे अपने कामे में बाझब, ये फरफंडम नाई रहबे। एसे कुछ कहो तो ई कचकचाए के धइ लिए थी, और बुढ़िया से कुछ कहो तो ऊ कचकचाए के धइ लिए थी। नहीं, जवन करें तवन करें, हमें परही नहीं है इनके झमेला मा। वाह, वाह, निकाहे हमार जियरा बहुत मचलात है, ऐसन लागत बा जैसे उल्टी होइ जाए। वाह, वाह। का होइ गया बाटे, हमें कुछ समझ में नाई आवत बा, एकदम मुँहा पनछुटात है। और खट्टा खट्टा कुछ खाए का मन कहत बाटे। अरे दादा रे, उड़िया उड़िया एकदम सनसनात बा, चक्कर यस आवत बा, अरे मेरी मैया। वाह! हम तो सुनेन है, जवन औरत प्रेग्नेंट रहत ही, ओकरी यह कुल मेर के मन कहत है, जी मचलाई, उल्टी आई, कुछ खट्टा खट्टा खाए के मन कही, चक्कर आई। अरे मरी मैया रे, कहूँ हम प्रेग्नेंट तो नाई होई गए? अरे बाप रे दादा, अब का होई, अब का होई रे मरी मैया? तो फोन कइके जल्दी से जल्दी उन्हें बतावे के परी कि हमसे बियाह करें, आए के हमार हाथ मांगे। ये तो बहुत बड़ा अनर्थ होई जाई दादा। गाँव गढ़ी में हमार कवन इज्जत रहि जाई? हमरे भाई भौजाई, हमरे महतारी के नाक कट जाई। अरे बाप रे दादा, रुको फोन लगाइत है, रुको फोन लगाइत है, तौने बियाह शादी होइ जाए, सब समगम होइ जाए। हाँ जानू, तोहरे लगे फोन लगाए हन ना, बहुत जरूरी काम बाटे। कही थे ना कि जितना जल्दी होइ पावे उतना जल्दी तू हमरे घरे आए जाओ। हाँ, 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 तुरंत। हमार हथवा मांग लियो, जल्दी से जल्दी हमसे बियाह कइ लियो। वो काहे? काहे कि हम तोहरे बच्चा के माँ बने वाली, हम प्रेग्नेंट होई गए हम। यही नाते कहित बाटे कि अब हमसे जल्दी से जल्द शादी कइ लियो। एक महीना के अंदर वहीं शादी कइ लियो। का कहू? तू प्रेग्नेंट होई गई हो, हम तुमसे शादी कइ ली? मने तोहार दिमाग तो नहीं खराब होई गया है? अरे कहाँ से मुँह मार के आए हो, तू कहत हो कि हमार बच्चा हुआ? अरे जानू, हम कहाँ मुँह मार के आए हैं? जवन कुछ किहो तू ही किहो, जाने हो। हमार गलती नाई बाटे, कुल तोहरे गलती बाटे। हम कहाँ जात रहन, तोहरे ही पास तो आवत रहन। हो जानू, तू हमें धोखा ना दियो। जब तू हमरे साथे रंगरलिया मनावत रहो, तब हम कहत रहन कि हमें धोखा ना दियो। अब तू धोखा देवे लाग्यो ना, देखो हमसे बियाह शादी कइ लियो। और यही बच्चा के माँ बनी वाली बाटे। हाँ। देखो, अब दोबारा हमरे लगे फोन ना मिलाऊ। तुमसे दुई शब्द मीठ का बोल लिहन, तू हमें फंसाई देबो। हम ऐसे बियाह शादी करबो के नाई? कौन लड़की लड़का प्यार मोहब्बत नाई करते? का प्यार मोहब्बत में बियाह शादी करे लागत ही? हम ना करबे तुमसे बियाह। जानियो, काली माई से तुमसे हम बियाह करब। यानी कि तोर बच्चा बच्चा हुए, हमरे पास दोबारा फोन ना किहो। हेलो, हेलो, अरे राम रे, काट दीन फोनवा। अरे राम हो, अब हम का करी? उ तो साफ साफ इनकार कर दीन कि हम तुमसे शादी नाई करब। सारा कुल कह के हमें छोड़ दीन। अरे ददई रे, अब का होई? अब का होई रे दादा? अब तो हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गए रे ददई। अब तो हम केहू से कुछ बतावे लायक नाई रह गए। हमें धोखा दे दी दहिजरा का पूत। का करी, का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। इहे मन कहत बा जाई कहूँ कुआं नारा ले लिए, जहर माहुर खाए के जीव दे दी। अरे दादा हो। ए बच्ची, चलो खनवा खाए लियो। जाओ भौजी, तोहरे सब खाए लियो। आज हमार खाना वाना खाए का मन नाई कहत बाटे, कुछ खाए के इच्छा नाई कहत। का भा गुठला बहिनी, काहे तोहरे चेहरा 12 बजा बाटे? काहे इतना परेशान है यू? कहाँ भौजी, हमरे चेहरा पर 12 बजा बाटे? कुछ नाही, बस इहे आज तिनका तबीयत हमार नाई ठीक बाटे, यही सनी कुछ खाए पिए के मन नाई कहत। तोहरे चेहरवा तो कुछ औरे लागत बाटे, कुछ औरे बात बाटे। कवन बात बाटे गुठला बहिनी, बताओ, बतइबो तो कुछ तोहार मन हल्का होइ जाई। का बताई भौजी, एक ठो लड़िका से हम प्यार करत रहन और मिलहू भेटाए जात रहन। अब काउ कही, हम जौन नाई करे चाहत रहा तौनो कइ डारेन। आज हम माँ बने वाली बाटेन। अरे मोरी मैया हो, ई तू काउ कहत हू, तू माँ बने वाली हू? हाँ हमार भौजी, हम माँ बने वाली हन। जौने का लड़िकवा हुए, साफे साफ इनकार कइ दिहिस कि हमार ना हुए। हम तुमसे दुइ शब्द का बोल दिहन, तू हमरे ऊपर इल्जाम लगावत हो, हम तुमसे बियाह शादी नाई करबे। राम दे भौजी, तुमसे कही थे, वही क बच्चा हुआ, वही से मिलत भटात रहन। हमें धोखा दे दिहिस दहिजरा का पूत, हमसे नाई बियाह शादी करी। हमार फोनवा काट दिहिस दहिजरा का पूत। का करी भौजी, हमार दिमगवा अब नाई चलत है। हमसे कुछ प्यार मोहब्बत नाई करत रहा, बस आपन टाइम पास करत रहा। अब हम ओकरे प्यार में पागल रहन, जवन नाई करे के रहा तवन कई बैठेन भौजी। अच्छा हे गुठला बहिनी, उहे लड़िकवा जौन वह दिना बैठ के जात रहू मोटरसाइकिलिया पर, कहत रहू हमार एक्स्ट्रा क्लास है, तो नाही? हाँ भौजी, उहे लड़िकवा, वही लड़िकवा से हम प्यार करत रहन, आज उ हमें धोखा दे दिहिस। यही नाते बहिनी तुहे रोक टोक लगावत रहन, जुग जमाना बहुत खराब बाटे, लेकिन हर बार तू बहिनी हमें ई हड़कियाए लियत रहू। हमें नाई पता बाटे सही गलत, लेकिन तू हमें कुछ नाई समझत रहू, बस हर बार हमरे बाती के गलत जवाब दियत रहू। अगर हमें पहिले कुछ पता हुअत तो आज तोहरे साथे ई कुल ना हुअत। हे भौजी, गलतिया तो होइ गए, लेकिन अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। अच्छा तनी लगाओ तो फोनमा, देखी हम बात करी, देखी काव कहत बाटे। ठीक है भौजी, लगाई थे फोनमा। बोल बोल भौजी बोल, उठाए बे फोनमा, नाई काट दी। हेलो, हाँ हम गुठला के भौजी बोली थे। ये कही थे भैया कि तू हमरे नंदिया के अहमियत कही दिहो, अब का होई, ओकरे इज्जत नाई है, ओकर बियाह शादी के करी ओसे? बोलो, हमरे नंदिया से बियाह शादी कई लियो। अच्छा, जब नंदिया से नाई दाल गला, तब भौजैया से फोन लगवावत बाटी। देखो, तोहार नंदिया चरित्रहीन बाटे। जैसे हमरे साथे रंगरलिया मनावत रही, वैसे और का जनी केकरे केकरे साथे रंगरलिया मनावत रही होई। का उ हमार बच्चा हुए, का जनी केकर बच्चा हुए, तो बियाह हम काहे कैली? एक से थोड़ो मुँह मारे होइहैं, कई जने से मारे होइहैं मुँह। हम बियाह शादी नाई करब, हमरे लगे अब फोन ना किहो। दहिजरे क पुतऊ नहीं के, तू हमरे नंदिया की अहमियत बोलत है। नंदिया बहुत जगह ही मुँह मारे बाटे, तू जानत है। हमरे नंदिया के अपने झांसा में लइके ओका प्रेग्नेंट कइ दिहो, ओकरे बाद में अहमियत बात करत हो, करो चाहे ना करो बियाह शादी, तोहरे साथे हम अपने ना अपने नंदिया के बियाह करबे। फोन रख, दहिजरा का पूत कुत्ता। देखे भौजी काव कहत बाटे, अब हम का करी भौजी, जाई कुआं नारा ले ली, कहूँ मर मुराई जाई। अरे सबका नकिया हम बोर दिहन। गलती तो करबे किहू बहिनी, लेकिन एकर मतलब नाई बा कि जाए कहूँ कुआं नारा ले लियो, मर मुराई जाओ। देखो बच्ची, अबही केहू का पता नाई है, अबही हमें पता है और तुहें पता है, और केहू का बतावे का जरूरतो नाई है। यही में भलाई है तोहार। देखो, करे का नाई चाहिए ऐसन, लेकिन का करबो, करे का पड़ी। देखो, हम दवाई ले आई था ना, देखो, हम शादीशुदा है तो जाब दवाई लावे तो केहू कुछ शंका नाई होई, और तू जाबो तो सब पूछी। दवाई ले आई थे, चुप्पे से खाए लियो, गिर जाई, केहू कुछ पता ना चली। दोबारा ऐसन कुछ हरकत तू किहू ना, और कौनो लड़कियन से फंसियो ना अब तू। अब तू कुंवारी है, बिन ब्याही माँ बनबो तो दुनिया काव कही, समाज काव कही? तो तुहें पूछी नाई, तोहर शादी बियाह नाई होई, जिंदगी बर्बाद होई जाई। यही नाते तुहें दवाई खाए का परी। दवाई ले लाइत है तो खाए पी के ओका गिराए दिहो, केहू से यह बात के जिक्र न किहू। हमहू नाई करबे। अरे हमार भौजी, तू इतनी अच्छी है, हम हमेशा तुहें डांट के फटकार देत रहन, तू हमें रोक टोक लगावत रहू, हम नाई जानत रहन कि तू हमार भलाई चाहत ही। भौजी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे भौजी, ते बहुत अच्छी ही। सब कुछ माफे बाय बच्ची। अब हाथ जोड़ के तुमसे हम कही थे कि अब ई कुल काम ना किहू। हाँ, हाँ भौजी, अब नाई करब, कब्बो नाई करब। हाँ तो लड़कियों, अब आप सबका सीख मिल गए होई कि महतारी बाप कैसे पढ़ावत हिन कौनो मेर के पैसा कौड़ी व्यवस्था कई के। तो उनके लोग का धोखा ना दियो ना, ये गुठले घतन तोहरे सबके हालत होई। कौनो लवंडा लफारिन में ना पड़्यो। बहुत कमई हुअत हिन जे अच्छा रहत हिन, नाई 99% ऐसे रहत हिन। इस्तेमाल कैले हैं, ओकरे बाद छोड़ दे हैं। हर जिंदगी बर्बाद होई, तू कहीं ना मुँह दिखावे लायक रह जाबो। यही नाते कहित है कि अपने दादा माई का धोखा न दियो, पढ़ावे लिखावे तो अच्छे से पढ़ो लिखो, अच्छे से रहो और भविष्य में कुछ कह के दिखाओ, समझियो? ऐसन कुछ अपने महतारी बाप के नाव ना गंधुआयो। चलो अब ठीक है, अब नेक्स्ट वीडियो में मिली थे, तब तक के लिए धन्यवाद।